उठौवल बेली बहार डरौ अंगना। काहे कई बढ़नी, काहे कई बंधना, काहे कई बढ़नी, काहे कई बंधना, काहेन कई जीरा झरई मोरे अंगना। उठौवल बेली बहार डरौ अंगना। प्रेम कई बढ़नी, सूरत कई बंधना, प्रेम कई बढ़नी, सूरत कई बंधना, शक्ति कई जीरा झरई मोरे अंगना। उठौवल बेली बहार डरौ अंगना, उठौवल बेली बहार डरौ अंगना। बन कई बटोही जगई, जगई पंछी सुगना। बन कई बटोही जगई, जगई पंछी सुगना। पानी कई पनिहरिन जगई राधा गई जमुना। उठौवल बेली बहार डरौ अंगना। कहई मुकुचंद दास गोरी पहिने कंगना। कहई मुकुचंद दास गोरी पहिने कंगना। माथे मा बेंदी गोद सहई ललना। माथे मा बेंदी गोद सहई ललना। उठौवल बेली बहार डरौ अंगना। उठौवल बेली बहार डरौ अंगना। फूलचंदवा, ए फूलचंदवा, देखो बहिनी, तीन तीन पतुआ हईन और तीन तीन पतुआ के रहते चूल्हा बारे के परत बा बूढ़ा का। अब बुढ़ापा आई गवा, बने खवावे के चाही पतोहियन का बुढ़ियवे का, तो बुढ़िया खवावे पतोहियन का। अब भाई केहू बिस्तरा ना छोड़े होइहैं, जाई हम खटिया खटिया गोहराई, आ या तो खुदे बने चुने के खाई। खेते में बहिन भूसा भर्री वही परा बाटे, केहू नाई ना कि जो नाई लावा ठेला ठेला लाद ले आई, नाई जो कहूँ दो चार बूंदी परी जाए तो होई जाए सब। का बताई, हम तो अघाई गई हैं, तीन तीन पतुआ नारद मिली हैं। दाल भात चूल्हा चढ़ाए है, चाय बने धरे है, वारी रोटी सेक के धरेन कि जल्दी से अपन हमरे मुसई जौन है, वनहु नाई बोलते, गवा है सुबेरे से एकदम बिना उठे उठे के खेते गवा बेचारा। उनके मेहर परी है वहीं तक का। इन्हें कहिए कि लाओ चाहिए पनिया बना के दे आवा करी। अब पैदा तो हम करे हैं ना, 9 महीना कोख पा हम धरेन, तो हमरे जितना पीरा उतना उनके सबके थोड़े पीरा है। यही सब कहन ला बनाए चुना के ले जाई अपने भैया के दे आई, अपन परी रहे सब जनी। कानी कौने अपलच्छी घरे के आए हईन। तीन का तीनों मिला वैसे हईन। हमार बिटिया रहत रही, सुबह ही उठ के नहाए धोए के आपन खा पानी बना के धई देत रही। कौनो चीज का हम छुए नाई जात रहेन हैं, ना कौनो हमका चिंता फिकिर रहत रही। लेकिन जब से छिलहोलिए आए हैं ना, तब से मारे हैं घर के बर्बादी कई दी हैं। इनके सबके रहते घर के बरकत ना हुए। जौन लक्ष्मी माई उबे रही हैं, उन्हों चली गई हैं उल्टे गोड़े। भतार काटी दखिनैया का मारी जवन लात। अरे राम हो। ए दखिनहा, ए। हट जा हमरे खटिया पर से, नहीं तो यहीं मारे बेर लात ना भारा ही परबू अब्बे तू। पहले से हम पहुड़ी रहे, नहीं केनहू पहुड़ गई हमरे खटिया पे। हाय ललका जीजी, सोवे देते। नींद बहुत कस के लागी बा। रात भर सो ना पाए हैं। हाँ। हाँ। यहाँ देखो, या दोनों हरजइये सोवत नहीं है। देखत हो बहिनी, घाम पसर आवा बाय, गाड़ी घाम लाग गए, लेकिन इनके सबके नींद नहीं टूट बाय बहिनी। कूलर चलाए चलाए इन्हें सोए जात बाय दुआरे पे। यस ना इनके सबके शरम लाज बाय। ए घुंघुटाही, ए, उठबी कि नाही? पकड़ के झटिया नचाई दे बब्बा दोनों जनी के पे, या तो उठी जा। हे भगवान, ई बुढ़िया सोवे न दे, नरक करे बाय, आके हमरे मुड़वे पे नाचती बाय। अरे अम्मा, सोवे दिया, बहुत जोर मूड़ पिरात बाय। रतिया भी नाई सोवे के पाए हैं, लाइटिया कटी गई रही अम्मा। अबे उठी तैन, अबे उठी जाबे अम्मा। ए जुल्फैया, जुल्फैया रे, तै उठबी कि ना उठबी? बताओ, यही सब आवत जात यही लखत आहे, हंसत आहे कि घाम पसर गवा बाय दुआरे महारे। बताओ, ये वही दोनों जनी सोवत यहाँ है। अरे मोर अम्मा, का जानी का आज होई गवा, हमार पेटवा यस करुआवत बा कि का बताई। आज अम्मा रतिया भाई, आज हमें दौड़ते बीता है, जौन मेर पेटवा छूट बा। हाय रे दया, अम्मा कौनो दवाई लाके दे दी तू, बहुत उल्टी भई बा। कई दाएं दौड़ दौड़ गए वही लैट्रिनिया मा का। हाँ, अम्मा आज हमें उठे के शक्ति ना आए बा। हमरे देखी ता का अम्मा ये दखिनहा परी हैं, कहेन उठ जा, कहती हैं वहाँ मूड़ पिराता है। अम्मा हम पेखन ना बनाए, ना तो लागत हुए। अरे राम, हमार पेटवा का होइगा। अरे राम, अरे मोरे माई। सो भतार काटो क बिटिये, सो। जितना इज्जत लुए क होए लइ लियो। हमार बेटवा अभी ना उठे गवा बाय, खेते हम जाइत हन दाना पानी लेके। ठीक है, तोहरे सबका जब उठे क होए तब उठियो। आ खाना पीना सब बना के धई दे है। ठूसे क होए ठूस लियो, ना ऐसे परी रहियो सब जनी। दवाई ना पानी लावे जाब हम तोहरे सबका। तोहरे सबका जितना पखंड रचा बाई ना रचा यहीं। हम जाइत हन हम। हे सूरजलाल बाबा, जैसे नारद पतुआ केहू का ना दिहो, दुश्मन के दुश्मनों का। हम तो बहुत अघाई गए हैं, अब हमका बुलाई लियो। जौनी टाइम रे सभी पेखन बनाए रहे, ललका जिज्जी, बूढ़ा तो कुल काम कई के धरे हैं, खाना पीना कुल बनाए हैं, खेते चली गई। चला अब अपने सबही खाई लेवा जाए दन्ना देनी। अरे दखिनैया सही कहा था इस। चल चल मजा आइगा। चल दतुन दतुन कई के खावा जाए। आज हम तो पहले नहाबो न करब, पहले खाई लियो पेट पूजा तो। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। सासू को आया बुढ़ापा रे, दगा दे गई जवानी। हेलो, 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 मैं हूँ डोरेमोन। अगर आप लोगों को सास बहू का वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और कमेंट जरूर करना, और हाँ, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करके जाना, अपने दोस्तों को भी शेयर करना। बाय बाय।